पहले रेडियो हुआ करता था ना दादी, रेडियो। ना, तब रेडियो वेडियो नाहीं रहा। अच्छा। तब कहाँ रे? तब कुछ ना रहा। कुछ नाहीं रहा। स्कूल तो रहबे नाहीं रहा पहले जमाना में। आप अब का चाहत ही भगवान से? अब यह कही था, अब ले चले यहाँ से मुक्ति करे। ऐसा काहे दादी? का? वह सवनवा वाला। बक, सवनवा वाला। सुना पहले। ना, ना सुनो। आपके समय में और अब के समय में आखिर का का बदलाव आवा है? अरे। आप तो काफी, हम सब तब पैदो ना भा रहिन, तब से और अब में का फर्क है? बहुत फर्क है बेटो, का ना फर्क है? सावन में झुलुआ परत रहा, गौनई होत रही। होत रही। हाँ। सब, अब जब सबका समय हट गया तो झूला उला आपो झूलत रही ना दादी? नहीं, हमें डर हाँ, जैसे आजकल का है दादी, उ भोजपुरी, फिल्मी तरह तरह के सब गौनई गावत हैं। अरे, अब का गौनई का, अरे भैया भजन गावत रही। हाँ। सोहर गावत रही। हाँ। अब तो का जानी को कुछ समझे नहीं आए, भजन गावे, सोहर हो। तो एकाध ठी सोहर गा दिए, इनके भैया के बर्थडे आवे वाला बा। वह सवनवा वाला। बक, सवनवा वाला। सुना पहले। ना, ना सुनो, ना। जवन सवनवा में झुलनवा झूला जात रहन। अरे, लड़का ये जमाना रहा। अरे, वह जवन एकदम हमका सुनाए रहू है। हाँ। लोटिये में धान बा, गगरिये में चाउर। अरे। ए अइया जाए दे, कजरिये बीते आउर। लड़के यह सब तो बतावा दादी, आप उनका सुनावत ही, हम इतना दूर से आवा ही, हमका नहीं सुनावत ही, बतावा दादी। गाय तो बेटा, ये तो मजाक आटे। हाँ। लड़का लड़का है। कहीं उसे दिन जात है और गौनई बजनई नाई गाए। अच्छा दादी, आप इतना कुछ देखी, इतना कुछ समझी, इतना वर्ष के अनुभव है, हाँ। हैं? जैसे तो आप अब का चाहत ही भगवान से? अब यह कही था, अब ले चले यहाँ से मुक्ति करे। ऐसा काहे दादी? का? हैं? अब का करब बैठ के? अब सबके मूड़े के बोझ है तो बना। नाही दादी, हाँ? अब देखें, अब आप रही हैं तो आपसे सब लोगन का बहुत कुछ सीखे के मिलत बा, हैं? अब कहाँ से ऊ संस्कार रहि गा बा? आप ही सब तो अच्छा संस्कार, अच्छी बात बतावत हैं आप ही सब तो। हाँ, भैया। यही लिए सब आपको सबका करोड़ों लोग यही लिए देखत हैं। अच्छा माता जी, हाँ। जब आपन देश आजाद भा है, हाँ। तब ओकरे बारे में आप ठीक से समझत ही कि नहीं? नहीं। हाँ। नहीं। आजाद का, अरे भैया, सब बतावत है, हाँ। आजाद का भा है। हाँ। हाँ, सब आजाद आजाद कुछ ना समझी था भैया। अच्छा, जब देश आजाद भा, तो एकरे बारे में ना पता बा, उतना ध्यान ना है ना? ना, ध्यान ना है आजाद कब भा है। हाँ। असल में दादी शादी, इन सब बतावत हन, दादी 10 साल के रहे जब इनकर शादी भई है। अच्छा। तो रही, सब कुछ रहा, लेकिन इनकर मतलब स्थिति परिस्थिति इतना गड़बड़ रही है कि परिवार इतना लंबा रहा कि इनकर शादी होए के बाद इनका जौन बा बाहर से कौनो बहुत ज्यादा मतलब ना रहा कि जानकारी, जैसे, हाँ, जैसे कि बाबा अच्छा, हाँ, जैसे पहले के समय में ये होता था कि घर की माताएं बाहर ना निकलें। ना है, बाहर तब पर्दा इतना, वही तो पर्दा में रहें, घूंघट में रहें, घर में ही रहें, हाँ? हाँ, तो यही लिए उतना ज्यादा पहले इतना लोग पढ़ाई लिखाई के बारे में इतना बड़ा शिक्षित पहले रेडियो हुआ करता था ना दादी, रेडियो। ना, तब रेडियो वेडियो ना रहा। अच्छा। तब कहाँ रे? तब कुछ ना रहा। कुछ ना रहा। स्कूल तो रहबे ना रहा पहले जमाना में, तो कतौ रहा तो कैसे पढ़त नहीं आप, पढ़े वढ़े गई? नहीं, हम पढ़े आज पढ़े नहीं गई। अच्छा, तो स्कूल कुछ नहीं रहा। नहीं। पढ़े नाहीं हैं, इनके जमाना में फोटो तक के नाहीं चलत रहा। नहीं। अच्छा। हाँ, फोटो तक के नाहीं चलत रहा। अब तो वही फोटो में जान दे दे हैं। अच्छा। सब का सब राड़ हो। अच्छा दादी, जैसे आज के समय में जब शादी विवाह तय होत है, हाँ। तो लइका लइकी सब फोनवा से पहिले न बतलाए लागत है। अब आपके समय में का रहा है, कब कैसे तय होत रहा ई शादी ब्याह? अरे भैया हो, सब ऐसे कई देत रहा है जाए के अपन ये सोच के। अच्छा, केहू देखत ओकर नहीं रहा, बस वैसन तय कइ देत। हाँ, चाहे गंधौरी रहे, चाहे नीच रहे। हाँ। हाँ, सब आपन बियाह कइ दे, घरे में आवे, आपन बनवे खाए। तो केहू काहे ना, कहत नहीं रहा, काहे इनसे बियाह कइ दिया, हमें ना पसंद, ऐसा कुछ? ये कुल नाई रहा बेटो। हाँ, दादी। भगवान। ये कुल नाई रहा। अच्छा, पहिले की परंपरा अच्छी थी या अब की? अरे, पहिले के तो भैया फुसनी है, अब जस भा है। हाँ। हाँ, अब तो कुछ नाई है। तब कि नहीं, तब वाला कुछ नहीं रही है। हाँ, इज्जत न बात कुछ ना। जौन सती होइ जात रही ही, ओइ समय सती प्रथा ना रही वै समय? अरे सती तो रहबे भई, हमरे सती भई हैं। ए, जब कहत है, अब सुधियावत है। अच्छा। कुछ कुछ। ये जो हमरे खेतवा के लगा, जब ई नादरशाही मची रही, अच्छा। तो उनका वो धरती फाड़ के सती भया। अच्छा। हाँ, मतलब, तब, हाँ, बेटो, कुछ तो बताए बताए जान था और अच्छा। नहीं तो जौन सती होत रही हैं, वो पति के मरे के बाद सती होत रही, पहले? हाँ। मरे के बाद? अरे, तो जब मनसेधु मर जात रहा, फौज उज में आवत रहा। अच्छा। हाँ, तो जब वहाँ से मरन तो अरे बाप रे, अच्छा। सब बूढ़ा उढ़ा बतावे, हम का जानी। अच्छा। बूढ़ा उढ़ा बतावे। लेके सती भई। उस समय ज्यादातर माताओं को पर्दे में रखा जाता था, घर से बाहर नहीं निकलती थी। तो जो सुनी सुनाई बातें होती थी, वही सारी चीजें। हाँ। अब का बेटा, हम तो कतौ निकरत बैठत रहे, जौन जाने। अब कैसे सती भया, अब हमरे सती भया है, हमार सबके अच्छा दादी, जहाँ आज के जमाने में है, आज के समय में जहाँ सब 70, 80, 90 साल जिए मुश्किल होइ जाता है, हाँ। वहाँ आप देखें, भगवान का ऐसा आशीर्वाद कि 102 साल के आप होइ गए। हाँ, बेटो, हाँ। अब का जाने, भगवान जाने। हैं? अब भगवान जाने, हम कुछ न जाने। अच्छा, आँखियों से अब एकदम बराबर देखात है ना? अरे, हमका कुछ ना देखात, हम न बताउब। अँखिया हमार संझवा की बहाई लागत है। अच्छा। कीचड़ आवत, पानी बहत है। अच्छा। जब झराए ओराए ले तो भले रहता। अब चिताई थे बेटवा, ये जान ले। हम नहीं, देखात है ना, देखात है तो ठीक ठाक। देखात तो बहुत है। अच्छा, देखात है। अब बतावे के परे फूट तो जावे। 102 वर्ष में आँख से ठीक ठाक दिखाई देना, यह भी बहुत बड़ी बात है। इनका जौन है पूरा अबे दिखात है, जितना अबे हम बताओ तो जितना हमका दिखात है, उतना दादी को हमरे दिखात है। ऐसे हमहू कइयो बार अनुभव, मतलब कइयो बार वीडियो उनका बनावत कि कुछ चीज ऐसे दूरी से, जैसे लमसम मान चलें, सब कहते हैं 3 किलोमीटर दिखात है, तो हम अब दादी से पूछी कि दादी बाइक जाता है तो बताई, हाँ बाइक जाता है तो बताई। हम पूछब कई जने, तो एक जने, दुइ जने, तीन जने बैठे रहते हैं, तो बतावत हैं दादी कि हाँ तीन जने बैठे हैं। और अबे हमका से एक दिक्कत हो तो पैर में दिक्कत हो जात, कबो बहुत सर पिरात है, लेकिन आज तक रिकॉर्ड है, हम अपने जिंदगी में कबो ना जाने दादी के हमरे सर पिरात होए और गांठ पकड़त होए। इनका हल्का हल्का खाली अब दिक्कत है, खाली सांसे की दिक्कत है, बाकी अबे तक कोनो इनके रोग ना आया है। जी, दादी की यह खासियत है, अब पता ना है किथा बनी है। बिल्कुल स्वस्थ हैं। जी, एकदम।